ठीक बा बहिनी। और का भई हथवा में तोहरे? अब बहिनी आज गएन ग्लूकोज चढ़वाएन। हाँ। तभी तबीयत खराब रही ना? हाँ, मारे सारी बाकी रात रही है। दवाई कुछ पूछो ना। हाँ। इतना पैसा हम खर्चा कर डारेन, इतना पैसा खर्चा कर डारेन। हमरे एक ठी रिश्तेदार बा जहाँ तक ना, यहर वहर चौफेर पक्कत बा, फलानी के दवाई हम कराई दिहन, इतना पैसा हम लगाई दिहन। अच्छा। हाँ। का हंसत है? रिश्तेदारे बहुत ऊ करत है। तब का? सही, सही है, सही है। हाँ। जब लगा दिए, रिश्तेदार लुटबे करत है। लगाई है, तो ये चिल्ले कितना हम लगाई। तब, इतना हम लगाई दिहन। 10 रुपया बताइए, 20 पैसा हम खर्चा किहन ना, दवाई हम लाए अपने पैसा का, सब कुछ हियाँ चौफेर यहाँ वहाँ रे, अरे मरे वाली रही। हम ऐसा कह दे हुई तो देखे लायक न रह जाती, मरे न जाती है बोले। ठीक है ना। केहू अपने शरीर की ता अपन वो ना करे, तब सोचे। का, सही बात है भाई। करे कि ना करे? हाँ। इतना ये जान लिया कि बहुत हाकत है, बेवड़ा है, पिए वाले सब हुआ, का करबे करिए, ये सब पिए, यहाँ रुहारू करे। और भैया? ठीक बा चाची। इनका का हो? अरे। पियवा उवा छोड़ी नहीं कि ना? मनो तबीयत खराब बा बहिनी। ये पी पी के अपन बर्बाद कर लेत है। यह तो। पिया हुआ ना कर भाई। धन भाई, ग्लूकोज चढ़वाएन, ग्लूकोज चढ़वाए के मतलब सुई लगवाए भाई। हाँ, अब तो तुरंते ग्लूकोज चढ़ा, तुरंते सुई लगाई है? हाँ, तुरंते ना, बिहान से सुई लागी इनके, अब बाओ कही। ग्लूकोज हम लोग चढ़वाए बाटे। चढ़वाए लो है गर्मी। हमारी गटैया उटैया हरदम सूख सूख जात है, जैसे लागत कि हाँ। कि हरदम पियास लाग रहा। हरदम पियास लाग रहा है। ऐसे उन्हों तो होत रहा, उन्हों पियत रहा ऐसे। बहुत पियत रहन बहिनी। हम पानी है जान लिया, बोतल रख के सोई थी। और फ्रिज में तो पियत हो? नाही, फ्रिज उरिज के पानी ना पी। फ्रिज है ये ना, हमारे फ्रिज के पानी कहाँ पिए? फ्रिज उरिज ना पिए, फ्रिज के पानी वानी। और उतना बड़ मनई ना है, फ्रिज उरिज ले लिए। मास्टराइन के काम करत तो तू, मैं ना हो। तू मास्टराइन, मास्टराइन कह के मशहूर के है, सीत कपड़ा है, कहा थे मास्टराइन। ये सबका देखा थे, ये बकरी उकरी चराई थी, बेची से यही कुल से हुआ था, कपड़ा उतना से भी। और का भाई? हम बताओ, सीत कपड़ा सब जगह मास्टराइन, मास्टराइन कह के हम एक एक जने कपड़ा सिल सिल 500, 600 रुपया का रोज कमात है, हजार हजार रुपया तो। हमें ना रहत उतना समय भैया, हम केहू कपड़ा उपड़ा ना ली से का। हाँ। देखा थे, दो चार ठी, 10 ठी छगड़ी हैं तो ई का के देख के मुँह लेके बैठे रहत। हाँ, सही है। हमार ये मुड़वा बहुत पिरात है, बहुत ज्यादा पिरात, तो कुल ये जान लिया, बहुत ज्यादा में दिमाग लगावे के पड़त है। हाँ। यही मारा हम कपड़ा उपड़ा सब छोड़ दिया। कपड़ा में दिमाग लगावे के पड़त। ओका सब छोड़ दिया, नहीं, बहुत मूड़ हमार पीरा, मूड़ पीरा से एकदम ये जान लिया हम। तो छगड़िया के चरावे जात है? जाई तो ना हम छगड़िया चरावे, आज हमारे बिट्टुआ लेके गवा बा। आवा भी एक बार सिबेरा पढ़ाई होई गई ना। तो आ जात है 2 बजे, नहीं तो तब रहत रहा है, 3 बजे आवत रहा है। कई तो आज छगड़िया बाय जात है। हाँ, बाय। नौ ठी बाटे। बढ़िया बात है। तो घर आए गए रहा, तो हम कहे, "भैया, लइका चराए लाओ।" हाँ, थोड़ा परेशानिया में बा, तबीयत हमार खराब है, चक्कर वक्कर आवत है। तबीयत खराब रहा, नहीं तो कुछ करे के ना मन का, मन का हरदम पौना रहे, बोले ना किया। हाँ यार, ग्लूकोज तुम चढ़वाए लियो, सुई लगवाए लियो, ठीक ठाक हो जाओ। अब भैया, का करी, हमरा पैसा वैसा है ना, ना। वो जो हमार रिश्तेदार वही रे, चौफेरा आकत बा, वही के लगा फोन वोन करी। क्या? अब उन्होंने कहा, फोन करे। तोरे देखो, तोरे कमाई में ना रहे तो रिश्तेदार साथ ना दे। अरे, यही बहकत तो बा। अरे, तो बहकत है तो वो रिश्तेदार साथ ना दे, तोरे लगे रुपया रहे तो दुनिया पूछे ना रहे ना कोई आपन नाव करत है। हाँ, तो वो पूछे। आपन नाव करत है। नहीं, अब बीमार फिर कौन रिश्तेदार आए लेके? तू बताओ। अरे, ना, नहीं आए ना रिश्तेदार। चौफेर यार वार हाकत है। तो वो जाने रहो। जानो, चाची से कहत रहे कि सारी दवाई वहीं कराए। ना कहत रहे ना चाची। केहू ना दवाई कराए पाए, ठीक बा? ऐसे कि हमको रुपया ना दिवा फालतू बा, चाहे जे रिश्तेदार रहे, ठीक बा? हाँ, आपन पैसा अपने रहे तो बताओ, देखा, अम्मा तो कहत रही। आपन पैसा रहे तो दुनिया पूछे ना, आने पैसा केहू सार पूछे वाला नहीं ना। केहू न पूछे, बस जमाना आइगा। मिले या भगवती काटा, ओका हम खूब गरियाई। हाँ। हाँ। कहती तो भगवती काटे, कितनी हमार दवाई कराई, तो हमका बताओ। और जब कहे हम ना करता है, तो तुमका कहा ही पड़े, कहा ही पड़े कि हमहू से कहत रहे हैं। नहीं कहा भाई। हाँ, कहियो, जैसे जैसे कहियो, सबका हम आगे हाँ, सही बात है। सबका बला। सबका बला के लेके आओ, कोई तो कि तुम्हारे कितनी दवाई कराए हो, का के हो, ये का बताओ हमें। तो हमार बेइज्जती कराओ तो। हैं? तब का? हल्ला कैसे? बेइज्जती कराओ। हाँ, तो ऐसे ये सगर करे कोई, तो बताओ, तोर बदला उतार दी हम। अब 1 रुपया अब का लागत हमार, हमरे पैसा ना आए ना। हाँ। और हमार कानी कैसे कि एक दिन में 500-500, 600-600 रुपया लगाए दे ये दवाई में। अरे यार। तो कुल मिला चूतिया बना दे तुम्हें। चूतिया बना के तोहार पैसा लूटत थे और का। अरे तो बक लिए जितना बक के रहे। हाँ। तो ये कुल काम नहीं करे के चाही। देखो, केहू बा तो होगा, वो या तो उतारू हो जाई वही पर। लेकिन इज्जत पानी धोए का। तो तुम्हें चूतिया समझे है एकदम। तो चूतिया है वो, तो तुम चूतिया बनाए है। चूतिया ना है ये हम। हाँ, तो जान लिया कि ये जान लिया, अच्छे के लिए अच्छे है, बुरे के लिए बुरी है। और हाँ, तो तुम हम बहुत खराब मनई है। जब तुम्हें वो अपने दवाई कराए के बा, तो अपना जाओ दवाई कराओ। तो अपना कराए ना। दूसरे कहा कि हाँ, तो अगर रिश्तेदार चक्कर में लागत है। तो क्या रिश्तेदार के चक्कर में लागत हो? हम आपको कहते रिश्तेदार में तिहार वार बकत रहा है कि हाँ, हम उनका तरी दवाई कराए दी हम। तो वो रिश्तेदार केहू ना होते, ठीक है? तो ओकर पूछी। अगर मैं 10 रुपया खर्चा करें तो 20 रुपया चिल्लइहैं। और का, सही बात। हाँ। यही मारा हम पर माता कह दें, कन वो रिश्तेदार के बोला, अब दवाई क्यों कराओ? खाओ। आराम से खाओ पियो बस। तो एका निकलवाई ना डॉक्टर निकलवाई ना, बच्ची पिरात है। अब ये खूनवा नहीं कर। नहीं, अब निकाल। उधार, उधार, ओका उधार दियो। रहाई दिया भाई, उधार, उधार। अरे जैसे अब खून वून। अब ही रहाई दिया। अरे। ना, अपना नहीं करे, हम लाग रहा है, निकालो। डाल दिया। वैसे एक बार खींच दिया।